लू लू लू, लू लू लू। अले ले ले, चुप होइ जा हमार बच्चा, चुप होइ जा, जा, ले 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 ले। चुप, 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 चुप। ए, कहीं के दहरा के पूछी के। अरे, हमें चीन्हत ना यार, इतना ना तोर बच्चा होई। हमारी पाड़े। ए, टुटू मुन्नू, रुआ ना, रुआ ना, या देखा हम तो खिला ले, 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 ले। ले, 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 हमार बच्चा, ले, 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 हमार टुन्नू मुन्नू, ना रोआ, ना रोआ। आ तोरे सब कितना बाजारे से चाउमीन ले आओ, चाट ले आओ, फुलौकी ले आओ। आ ले, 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 ना रो जा हमार बच्चा। आ ले, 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 ले। ओ तोरी के दहरा का। अरे का हुआ रे, तब हम चिल्ले पाए में जाए, हम दूध पियाए, यह तब वहीं पे तोरा सबका पेट नहीं भरा। अब वही अपने महताइये पर गा है। तो मोटका उका खिलावत है, एनहन उपाता ही ना है, चिल्ले पाए मचाए है, तो का करी हम ही? अरे, तो ऐसे खिलावा जात है के दहरन का? ए लखा मोटका, ई गेदहरा गेदहरी खिलावत काम हमार नाई न जानिउ। हमार अक्का बात सुना था तू। खाई लिया, यही खटिया पर लरे रहा, बैठा रहा बस। टाइम पास करा और कौनो काम धाम नाई ना तू। ए तो का करी मोटका हम आइन, जब कहूँ काम धाम नाई मिलत बा, कहाँ जाई काम करे हेरे? अब हमहू पता लगावत हई, हेरत हई काम कहूँ मिल जाए जान तो हमहू कई लियब। अरे ढलाई डे टढ़ैया, लड़ाई डे टढ़ैया, ला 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 ला, लड़ाई डे टढ़ैया, ला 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 या, लड़ाई डे टढ़ैया। हैं? अरे, ई छेदिया सुखवा सारे कहाँ झोरा वोरा टाँगे बहिरियान है? अरे, का भव दुलहिन, केस बड़े ध्यान से देखत हया? अरे, छेदी काका, इहे देखत है तू तो आज कैसे झोरा वोरा लइके बहिरियान है? अरे, ई झोरवा मा सब सामान है मिस्त्री आला के, कलनी बसुली सब एहे मा है। हाँ, वही राम सजीवन किया काम मिला बा ना, मिस्त्रियाना तो वहीं जात है हमरे सब। मिस्त्रियाना वाला काम करे, बस ओखा काम लगवाए दे ही लेबराई के। अरे वाह काका, ई तो बहुत बढ़िया काम तो ही अन्नी है। अब का करबै करे दुलहिन, घरे बैठे काम थोड़े चले वाला बा। पेट पालक ताई दुइ चार पैसा तो कमहिन का परे मनई का। बनवारी केतना तो हमरे सब अमीर तो हई नाय कि खेत बारी बेच के आपन खर्चा चलाइ लियब। हमरे सब का कहूँ ना तो कहूँ कौनो न कौनो काम धाम तो हेरहिन का परे। अरे छेदी काका, हम तो कहत हई हमरे चुलबुला बप्पा के ले जा, अपने साथ वहीं कमवा लगवाइ दिया है नहु के। हाँ, देखा तो छेदी काका, ई घरे यही खटिया बैठा रहते, कुछ काम धाम नहीं करते। चार दिन से ना कुछ आवत बा सब्जी पानी ना कुछ, बस वह आलू उसन उसन खावा जाता है हमरे सब। इनसे कितना कही थी कि जाए कहूँ काम धाम करत है, बहाना मार दियत कि काम ही नहीं मिलत बा कहूँ। हम तो कहते छेदी काका, ये लोग ले जा वही काम वाम लगाई दिया अपने लगा, ये लोग कुछ कल्याण हो जाए। अरे दुलहिन, अब हम कवन काम लगवाए पाउब यनका? बनवारी पांड़े इतना पढ़ा लिखा है, बीए एमए पास करे हैं, अब यनका कवन काम हम लगवाए दी भला? अरे छेदी काका, बीए एमए के मारा गोली, चाहे जवन काम होए इनका बस लई जाए के लगवावा। हैं, अब कामे करी है। अच्छा, अब वह लेबराई वाला काम भले लगवाए सकी त हम बनवारी कर रहे हैं, मंजूर हुए तो बतावें। हाँ, हाँ, मंजूर काहे न करी छेदी काका? सुना तो है, छेदी काका के लगे जाके लेबराई काम कर लिया, दो चार पैसा कमाए के लेके आवा आज संझा के, ठीक है? अरे मोटका, इतना पढ़ लिख के यह लेबराई वाला काम करब रे हम? चार मनई देखिए का कहिए रे, कितनी बेइज्जती के होई हमार। अरे कहो चार मनई तू है कहीं है, ये घरे बैठा रहत है तो तुहे ना शर्म आवत है? बेइज्जती तो ना तुहे महसूस हुआ था? हाथे कल्लन जा उठ के छेदी काका के लगे काम करके आवा। और संझा के हमरे हाथ में पैसा चाही। हाँ, चला हो बनवारी बेटा, चला लेबराई काम लगवा दिया था तोहार। बढ़िया मजे से करे, देखा सुख लगवाई देही, अब जिंदगी बनी गई। हाँ, चला हो बनवारी भैया, बहुत मजा आवत है हो। और संझा के दिहाड़ी मिल जात है। बैठ के ताका न लागे, दहरन का हमें दिया, हम खिलाब, अब जाए तो काम करा। अच्छा ठीक है बा, मोटका लिया, जात है। हाँ, हाँ, चला बनवारी बेटो, चला। ए बनवरिया सार कहाँ चला गा? ये मसाला कब बस खतम बा सारे के, अत्ता पता नहीं ना। अरे बनवरिया, ए सारे बनवरिया, कहाँ हइस रे? बनवरिया, ए बनवारी पड़वा, ए सारे ला जल्दी मसाला रे, ये खतम होइ गा बात। पर ये ऐसी तैसी कहाँ मारी गए रे? हाँ छेदी काका, का बा? हाँ, का होइगा हो छेदी काका, का बा इतना तेज चिल्लात हा? अरे यार, सुखवा एका सारे बनवरिया कपड़े सब जूठा ही लावा गा हियाँ। ई सार फुरै कौनो काम लायक नाई ना। अरे छेदी काका, ऐसा ना चिल्ला हमारे ऊपर। राजू, चार मनई यहीं बैठा है, देखा ता कितना बेइज्जती करता है हमार। मजबूरी में भले ही लेबराई काम करत है, लेकिन हमारा इज्जत ही बा गउँवा मा। अरे इज्जत के तहार तेल लिए हियाँ काम करा आया है, लेबर वाला बना है, लेबर के काम करा। मिस्त्री हुए सारे जवन काम कही वका तुरंत कई करा एक बात है। सारे दिहाड़ी मिले, नहीं तो एक्को रुपया सारे न देवाउ तू है। अरे छेदी काका, अब ऐसा ना कहा यार, अब नवा नवा लेबराई करत है, हमें कुछ मालूम नाई ना, कौनो छोट मोट गलती होइ जाए तो माफ कर दिया। अरे माफ कर दी तू है, बतावत है। मालिक हमइ न माफ करिहैं, डंडा से मार के भगाए दइहैं। अरे जाती सारे हमरे सबका काम बंद होइ जाए। अरे का भवा हो छेदी काका, अब का कइ दिहिन बनवारी? सुखा देखत है, मसाला एकदम से खतम होइ गया, के बनवारी सारे का अत्ते पता ही नहीं ना, पता ना कहाँ सार चला जात है। भाई इतना देर से गोहराए तो सरऊ लइके आवत है, देखा खाली तसला ये है। अरे ये खाली तसला लइके आए है, हियाँ नौटंकी करे तो सारे जोड़ी। अरे छेदी काका, मसलवा हो खतम होइगा बा कुली। तसला बता रहा तो वह अबे थोड़ी देर में लाइ देगा रहन, और तो कुल खतम होइगा। तो सारे सब खतम होइगा मसला, तो फिर से नहीं बना लिए रहा तू है। हाँ, तो उहै तो हमें बनावै ना आवत छेदी काका, हमें कुछ पता ही नाहीं ना, कई बोरिया सीमेंट पड़े, कई बोरिया मोरंग, कई बोरिया बालू। जा सारे, तही तो एक नंबर के सारे निकम्मा है। ए बनवारी भैया, जब मसाला खतम होइ गया रहा तो पूछ ना लिए रहा तू छेद काका से, का करत रहा हुआँ बैठ के तू? कुछ ना, हम कहन के अब दाना पानी छुट्टी होए वाली बा दोपहर के, हम कहन के अब बादी में खाए पी के फिर शुरू करा जाए, मसाला वसाला नवा फिर से बनावा जाए। हाँ बनवारिया सारे, सही कहत हा तू। ऐसे सारे काम करबा तो कौनो घरे सारे तुम्हें काम ना मिले। अरे मालिक का हमें जवाब दिए के पड़त है। संझा के पूछत है कितना जोड़े है, कितना नाहीं, देखत है आई के। अरे तोहरे जाती ऐसे काम होए तो सारे हमें सबका मार के भगाई दे। अरे का भवा हो छेदी? अरे बाप रे, ई तो मलिकवा आइगा, अब का होए? अरे का भवा हो, मार कड़र भा लगाए यार थारे सब हियाँ। काम वाम चलत बा बढ़िया? हाँ, हाँ हो, राम सजीवन भाई, काम वाम चलत बा बढ़िया। अच्छा, तो काहे वैसे बैठा हो खाली तू? कमवा काहे नहीं, ईंटवा काहे नहीं जोड़ता? अरे राम सजीवन भाई, ई लेबरवा थोड़ी नवा बा ना, ई सार मसाला नहीं बनावे जानत बा, वह मसाला खतम होइ गवा बा। का मसाला खतम होइ गवा बा? तो सारे तोहरे सब बैठ के हियाँ तमाशा देखत हा। अरे मालिक जी, अबे दाना पानी छुट्टी होए वाली बा, अबे ओकरे बदिया नवा मसाला बने तो फिर जोड़ा जाए। सब बढ़िया सारे भाई, दाना पानी छुट्टी हुए सारे 1 घंटा बाकी बा भाई, 11:30 बजे तो 12 बजे छुट्टी हुआ, तुमका सारे अब भाई दाना पानी देखत हा। कहा तू छेदी, अरे तू इतना निकम्मा निकला है, ये सारे बहुत मिस्त्री हमें मिल जाइहैं, ऐसे निकम्मा मिस्त्री हमें नहीं चाहिए। तो सारे हैं आधी दीवाल तू जोड़े है। अरे यार, मालिक भैया, गुस्सा ना हो, ई सार लेबरवा के वजह से जवन है आज काम थोड़ा स्लो होइ गा। अरे तू मिस्त्री या तहार ई लेबर, जा चूल्हे भार में। अरे ऐसे स्लो काम करबा तो सारे जवन काम 4 दिन में हो, कम में 4 साल लगाई देबा। मिस्त्री और लेबर हमरे घरे नहीं चाहिए। चला सारे निकल जा कुल जने, अपन बोरिया बिस्तर बांधा, निकल जा हियाँ सारे, कर ले तोरे सब। अरे भैया राम सजीवन भैया, इतना करा भैया, काम हमरे बहुत जरूरी बा भैया, यही तो हमरे घर के खर्चा पानी चलत भैया। आज गलती होइ गई, साथ नवा लेबर लइके आइ गए हो। साले निकल जा, नहीं तो भाई लाठी उठाउब सारे तो भाई मार के भगाउब तोरे सब। अरे बाप रे, अरे जात है भैया, अरे ये ना कर, लाठी वाठी ना मारा भैया।